दो ठी और दे दे, कितना होए? अरे यार, इसे यार मांगा चला जाता है, पता नहीं कब झाड़वा हुई। लाठी चल सकत है। लाठी चल सकत है? हाँ। दो ठी और दे जल्दी से तो। एक काम करा यार, सब ले लिया और बतावा कब झगड़वा होए यार। पैसा तो मांगा तू। हे मित्र, हे प्रिय, हे सखा, तुम कहाँ थे? अरे देखात ना, वहीं बैठा ही, और कहाँ ही? हम तोहका कितनी देर से हेरत रहे मित्र, हमारा उद्धार करा मित्र। का भा, बताओ बे? कहाँ रहा तू इतनी देरी से? अरे भाई, ये देखात ना, बांसे कोठी में हिल के बैठा है। अबहीं बैठा है ना, अबे ताई कहाँ रहा है? अबे तक घरे रहे अपने। भंडारो खाए के आया कि नहीं? हाँ, गा तो रहे हैं यार, हमहू भंडारवा खाए। अच्छा। हाँ। अच्छा, वही लाइन में तुम बैठे रहे का, जौन 5 रुपयो मिलत रही? नहीं बे, साले के वो तो भिखारी वाली रहन ही। चुप रहा, ज्यादा बकवास ना कराए। 5 रुपये पाए होबे, धइ ले होबे। नहीं, भिखारी वाली में 5 रुपये मिलत रही बस। एकर मतलब तू भिखारी है। नाही यार, वही लाइन में बैठ गए, दरअसल 5 रुपये के चक्कर में नहीं बैठी ना। अच्छा। हाँ। काते चलता दुकानी? दुकानी पर हमरे लगे पैसा ना बा। पैसा ना आया है? हाँ। एक ही जुगाड़ बताई? बतावा। एमुन लाओ कान। हाँ यार, बहुत सही आइडिया बताए। आवा, चला जाए। चली? चला। चला। भैया। हाँ। 1 रुपये की टाफी दे देते यार। कौन वाली दी? यही वाली दे दे। ले। ले भैया, फिर तू खा ले। काहे हमका देता है? आज हमारा बर्थडे है ना। बर्थडे है? हाँ भैया। अरे तो यार, अपने अम्मा बाबू कह दे यार, केक काट दे लाई के। अफसोस भैया, हमरे माई बाप ना आया है यार। का बात करे यार, गलती हुई गई यार भाई। ऐसा करा, बर्थडे पे अपने तू हमरी तरफ से ले जाएगा। ठीक है, धन्यवाद भैया। हाँ, टफियो ले जाए। ठीक है। काते भैया? हाँ भैया, बताओ। ले यार, एको वापस करे के रहने यार, तनी से खराबी होई के पैसो दे देते हमका। अच्छा, किधर आनी? तोरे भाई करा। चलो ठीक है, दे दो। हाँ, दे दे भैया। हाँ। ठीक है। का भैया, बर्थडे मना ले हा? हाँ भैया, बर्थडे एकदम अच्छे से मना ली नहीं। अच्छा। वो का तो यार, कुरकुरे दे देते यार, आज बहुत झगड़ा होए वाली है, बहुत तगड़ी। झगड़ा होए वाली है? हाँ, झगड़ा होए यार तगड़े, दू ठी दे, दू जने ही। ले। खाइए। दू ठे और दे दे। हाँ, दे दे दू ठी और, झगड़ा होए तगड़े आज। नहीं यार, झगड़ा होए कुरकुरे से। अरे यार, खा पी तगड़ान रहा तबे करब। हाँ, ये सही कहता है यार। हाँ, दू ठी और दे दे, कितना होए? अरे यार, इसे यार मांगा चला जाता है, पता नहीं कब झाड़वा हुई। लाठी चल सकत है। लाठी चल सकत है? हाँ। दू ठे और दे जल्दी से तो। एक काम करा यार, सब ले लिया और बतावा कब झगड़वा होए यार। पैसा तो मांगा तू। मार, मार, मार। मार, मुँह फूट गया इनके। अरे यार। हाँ, मांगा पैसा। वही पैसवा यार। झगड़ा होए, यही पैसा मांगबे तो, एक यही बिना कहत रहे ही। ए, तेनहन तो अच्छे फंसाए हमका। ए, रुक, रुक, रुक। मजा आएगी। एकर दिमाग लगावे के चाहिए, समझे? उहे हम सोची दिमागवा कहाँ पाए बेत है। हाँ, पाए ना, सारे का तुम गिरे रहा थोड़ी दिमाग। का हो? ओका लगावा जात है। अरे हम ना लगाए पाए, के मतलब कम है का हमरी? और का, तोहरे कम है ये, तू बुद्धू है, बुद्धू। निकारा जल्दी जल्दी, रहाई से ना हो। तू निकारा हाथ, अपने शुभ हाथों से। लैट्रिन करे करे तो होई ना पर। धो पहले, एमन धो, एमन धो, धो। ऊपर आ, कहाँ? हाँ, निकाल। छू, मजा आई गई। जेकरे दुकान से ठंडवा ले है। हाँ? यार, एक लेके पैसा लेन ना, बहुत महंग देन ना। हाँ यार। ई तो मान ले फ्री में मिल गई। हियाँ ये वाला दिमाग लगाए हुई तब यार। हाँ यार। चला, ये। और हे 20 ठे रुपयो मिलिस, गजब। हाँ यार, अरे यार, मजा आई। बस कर, बस कर, पी लीन जाए, तो पे हुई अभी। बंद कर दी। हाँ, बंद करा यार। ये कुरकुरवा देबे? फारा, फारा। हम इनसे सब करावत हा। हमरो फाड़ देबे, हमरे मुँह में छाला भा है ना। खवाऊ दी? नाही, खवावा ना। कहा थी बे? हाँ? मतलब, टेढ़ है। पगली नहीं है का तू? का भा? तो का भाई एक सोच के देंगे? तोहरे कैम काहे ठे है बे? एक खौर में एक, दुई, तीन, चार। बस कर, खा। सत्यम भाई, ले थोड़ सा और ले ले। नाही, नाही। अरे ले यार। नाही बे, रहे दे। रख बे, ले। नाही, रहे दे बे। अरे रहे दे बे, ले। रहे दे बे, रहे दे। रहे दे। कहते रहे दे ना। हेमू लखा। का करता है ये? हैं? कहा था रहे दे, रहे दे और अपने अड़ोए में जुटा। हमें अड़ोत रहे। तब? बताए नहीं पाया। बताए नहीं पाया। कुल होशियारी ना देखावा करा तू। चल पिया। पिया। अब ना देबे को ले हा। बहुत बेकार है। तू बेकार है, हम ना आएंगे, चला। पर एक बात होए भाई, दिमाग तुहिन लगाए है, खाए के मिलता है इतना। तो फिर? गंधा ही ला। का कहा? कुछ ना, निक्कू, निक्कू। निक्कू हा तू। हाँ, ऐसन बोला करो। गधा। का कहा भैया? हैं? का कहा? हम कहे गाय है तू, गाय। गाय एकदम सीधा होते ना। हाँ। हम सीधा आइए यार। हाँ। मलिक। यार, तू का कर ले, भूल न सकल ले, हम सुन ना पाई। हम कुछ कहबे ना अबे। नहीं, कुछ कहे जरूर। नहीं तो कहे तो मतलब दिमाग तो अब आवत है धीरे धीरे। हाँ, अगर तोरे साथे रहे कोई, हमरे दिमाग बहुत हो जाए। हाँ। हाँ। कहत ही, ठंडो मिठात है ना? और कैसे लागे रे? हाँ? हाँ। मीठ लागत है? ये ठंडो है बहुत। अच्छा, चला ठीक है, वो चला एक सब धइ के आई जाए घरे। हाँ। तो फिर आई जाए दोबारा। चला। बढ़िया से पहुड़े हुए, आराम करे हुए। का सत्यम भाई, इतना दिमागवा कहाँ पावत है यार तू? उहे बात फिर करे यार, पावा ना जात, ई सब पहिले से रहत है। हाँ, मतलब सही जगह दिमाग लगावत है ना? हाँ, लगावा सही जगह जात है, का कहा? अच्छा। तो का आज एक ही जादू दिखाई? दिखाई दे। एक ही का आहे, दुई ठी, लेकिन पहले एक ही देखा। हाँ, दिखावा। रुका, अब जान ला अपन एक ही मच्छर बैठा है। कहाँ बैठा है यार? अरे मान ले बैठा है। हाँ, ठीक है, मान ली। एक खूब जड़ाता है। हाँ। उड़ ना पावता है। ठीक है। एक लायक एक ही जैकेट पहिराए। हाँ, ठीक है। हैं? तब हो एक जड़ाता, जैकेट पातर गया है, हैं? ठीक है। उड़ ना पावता है। हाँ। तो एक जैकेट एक उतारे। हाँ। जैकेट पकड़ा, पकड़ा जैकेट। हाँ, पकड़ी। अब एक दूसर जैकेट लायक पहिराए। हाँ, ठीक है। जौन हल्का दंदात रहा, एकदम गर्मी पैदा करत रहा। हाँ। तो फिर एक पहिना देना है। हाँ। अभी उड़े के कोशिश करता है, देखा, उड़ता है? हाँ, उड़ता है। उड़ता है? नहीं, ना उड़ता है। तो जैकेट ये के पकड़े यहाँ पे? क्या यार, तू चूतिया बनवत रहा था हमेशा। मजा है? मजा नहीं सब यार। अच्छा, दूसर की बतावा। दूसर की? हाँ। अपने मन में तीन ठी संख्या ले। हाँ, ठीक है, ले ली। ले ले? हाँ। अब ओकर जोड़ी डारा। जोड़ी डाई। जोड़ी डारा? हाँ। अब ओकर दुगुना कइ दे। हाँ, कइ डाई। ओके 5 से गुणा कइ दे। हाँ, कइ डाई। 8 से भाग कइ दे। हाँ, कइ डाई। हैं? हाँ। कइ दे। हाँ। अरे यार, ओके भूल जाए अब। भूल जाई? हाँ। काहे का? हम आपे जादू भूल गए यार। चुप रहा, हमेशा कब्बे देखत है, चूतिया बनावत चला आवत है हमका। दिमाग खराब करता है। अब जदुइये भूल गए, का करी? जदुइये भूल गए, का करी? चला, चौंक ले हुआ, मतलब खाए पी ले हुआ। चला।